हमरो दइया भइया, हमहू बहुत कचाइ गए हनी ऐसे। का भा बड़के पप्पा, अब तुहें कौन समस्या होइ गया है? कल्लू यार, तू यकीन नाहीं मनबो, खाली चाट, चाउमीन, फुल्की के चक्कर मा लाखन रुपया चौराहा उधार होइ गए ना हम। 8 दिन होइ गए समोसा खाए के बदा नाहीं भा है। ऊ काहे? कल्लू यार, समझा करो, इतना इतना पैसा पहले न बाकी होइ गए ना हम, और दोबारा जाई तो गड़बड़ नाहीं होई, मंगिहे नाहीं ससुरे? ओकर तोड़ है बड़के पप्पा, हमसे काहे नहीं पूछो? कस तोड़ है बे तोरे पास? जैसे तनी अधियारा हुए और साड़ी लपेट लियो, चला जाओ पूरा चौराहा घूमो, चाहे जौन खाओ पियो, के जाने पाई। आइडिया में तोरे दम है, लेकिन बहुत परेशान हन शायद, बहुत कड़की है ये भइया। आज बुरा है, शायद कल सही आएगा, वक्त ही तो है, रुक थोड़ी ना जाएगा। हिम्मत से काम लियो, ये बड़के पप्पा, हिम्मत से। उहे तो नाई है हमरे। बड़के पप्पा, तोहे परेशानी जड़ जानत हो, ई घरहू गुल खिलाओ, बाहरहू गुल खिलाओ, तो भाई यही के नाते ज्यादा परेशान रहत हो। चुप रहो यार, हम जानी था गलत हन, तू जानत हो गलत हन, और सब थोड़ी ना जानत हो, तो पोल यहाँ ना खोल भइया। हमें तो लागत है कि इतना टेंशन लिहे हन ना, हम बीमार होइ जाब। बड़के पप्पा, तोरे सेहत से लइका है कि कोनो दिक्कत तकलीफ नाई है, लेकिन बड़की अम्मा एक से एक ऐसन ही कि वो सोचत ही तो अब बीमार कब्बो ना हो। हाँ, और ऐसे कि जौने कपड़ा लत्ता ना धोवे के पड़े, चौका बर्तन ना करे के पड़े, झाड़ू पोछा ना करे के पड़े, खाना पानी ना बनावे के पड़े, कपड़ा लत्ता कुछ नहीं धोती, कुल कमवा हम ही करी थे ना, यही नाते। बड़के पप्पा, यकीन नहीं मनबो, तोहार इज्जत बचावे के नाते 1 करोड़ रुपए के लात मार दिहन हम। ऊ कैसे? ई का है? कौन बनेगा करोड़पति से हमार बुलावा आवा। अब हमसे पहला सवाल ई पूछी गए कि कौन ऐसा शख्स है तुम्हारी नजरों में जो बीवी का हाथ पैर दबाता हो, खाना पानी बनाता हो, झाड़ू पोछा लगाता हो। कसम से बड़के पप्पा, 1 करोड़ का लात मार दिहन, लेकिन तहार नाम नहीं बताएन। ठीक किहे भइया, अबही खाली गउँवा जवार जानत है, नहीं तो पूरा देशवई जाने लागत कि हाँ, हम बर्तन वर्तन माजी थे, खाना पानी बनाई थे। बड़के पप्पा, लेकिन तोहरे दोनों जन मा झगड़ा बहुत होत है, इतना झगड़ा तो पूरे जवार में नहीं करत भाई। ई बताओ कल्लू, कब्बो हमरो गलती पायो है? सही सही बतायो। नहीं, लेकिन बड़के पप्पा जानत हो, तोहरे दोनों जन के झगड़ा के पीछे मुख्य वजह केकर है? के हुए बे, बताओ तो ते, ओका सारे हम बोटी बोटी काट के चील कौआ के ना खवाई देन तो हमारा नाम बनवारी नहीं। पंडित हो पंडित, काहे से बियाह करावत मा सात फेरा के दौरान अगिया में घिया नहीं डारत है। हाँ, सही कहे भइया, उहे घिउ डारब, पूरा जीवन आग लाग रहत है जिंदगी में हियाँ। बड़के पप्पा, यकीन नहीं मनबो ना, तोहरे दोनों जन का लड़ाई झगड़ा देख के कबो कबो हमारे जीव रूठ जात है। काहे भइया? कि कहूँ शादी बियाह करी तो ऐसन ना हो कि तांडव लगा रहा है हमरे जीव का हरदम। काऊ कही कल्लू भइया, ई ऐसन लड्डू हुए कि खाओ तो पछताओ और ना खाओ तो और पछताओ। वैसे बड़के पप्पा ना हमार बढ़िया है, भगवान का दिया हुआ सब कुछ है मेरे पास, बस अच्छी शकल नहीं है, पैसे नहीं है और गर्लफ्रेंड नहीं है, और सब कुछ है। अरे ससुरवा, तब हइये का है रे? करे दहिजरा पूत, तोका हम पैसा दई के भेजन कि जा गोल्डी मसाला लइया, हुआँ हम चूल्हा तरकारी धई के बैठी अगोरी थे, तू यहाँ पंचायत करत हो। ऊ बड़की अम्मा ऐसन है ना कि ऊ दुकनिये बंद है बनियावा के। तू दहिजरू पूत सुधरबो नाई, रुक जाओ बताई थे। अरे हमार मम्मी, छोड़ दिया ना मारो मम्मी। अरे छोटका, काहे लड़िकवा का एकदम जान लियम तुली हू? छोड़ दियो, रहाई दियो, वही लड़िका है। तू नाई जनते बड़े जने, ई दहिजरा पूत इतना हरामी है। ऐसा वही दिना भेजन ढलई हियाँ कि जा 10 रुपया गुल्ला ले आ। ई कहे दहिजरा पूत 10 रुपया खाए पी ली, ओकरे बाद घरे चला आए। हम कहन का घरे लाए नाई, तो कहत नाई जनती मम्मी, ढलई गुजरी गए। अब बताओ बड़े जने, एका दहिजरा पूत कैसे कहे चाही? अब कहिस तो कहिस, हमसे इतनी बड़ी भूल होई गए कि हम दो चार मनई जनाए दिहन कि ढलई गुजरी गए। अरे बाप रे बाप, बहुत गलत किहू तब तो ई। अब काव कही बड़े जने, बाद में मिले ढलई काका, तो कहिन कहो ललका, का हम तार में अही काटे हन? काव बताई बड़े जने, कौनो जवाब नाई रहे हमरे पास। यही दहिजरे पूते नाते तो। अरे मम्मी छोड़ दिया, अभी से गलती नाई हुई मम्मी। एकर मतलब दूसर मेर गलती करबे ते, दूसर मेर फिर गलती करबे ते। नाही बड़की मम्मी, कान पकड़ी थे, अब जैसे तू कहबो वैसे ही करबे। अरे छोड़ दियो दखिनहा, अब छोड़ दियो, देखो लड़िका है, बात मानी भाई। मम्मी हो तो हमारी गलती लिए थी, ढलैया सारे गलती नहीं है। देखो बड़े जने देखो, इसे 20 गुना उम्र में बड़ा है, लेकिन नाव लेके ये ऐसे कहत है। नाव नहीं तो का करी, ओकरे सारे के जब हम सामान खरीदे जाई थे, तब वो मजाक करत है। उसे तो तार मौसी आए निकल लो। वनहु ससुरऊ बुढ़ाई गए हैं, कबर में गोड़ लटकाए हैं, लेकिन तबो जीभ लुगुर लुगुर करा करत है ससुरऊ के। बताओ ललका बताओ, जब लड़कन से तू ई मेर मजाक करबो, तो लड़के का करिहैं? हम नाई मजाक करी थे बड़े जने। अरे ढेलया करत है, ढेलया कहन है। अच्छा छोड़ दियो का, छोड़ दियो बेचारे का। गरम मसाला लावे के है? चल कलुआ चल, हमहू चली थे, चल ले आओ।